ससुर के नाती, पैसवा तो पूरा लेहे होइहैं 5 रुपया। पद्दन लइके रहे ससुर, देखा था तेल पानी एमा बा, त हम खंखड़ के लाग खड़ी कइ देहे। हाँ? कहे रहे तेल भरा ला तो भरा नहीं का? अरे कहाँ का साला लिहड़वा है? ई साला हरामखोर दिन में साला वह गाड़ी पोछत रहत है, न सारे के अपनो नहाए न धोवे, ससुर दिन भर गाड़ी वह जीभ लगाए चाटत रहत है। चल, ई ससुर बताई दो। वाह बिल्लू रानी, तोका केहू नजर न लगावे। का चमका दे है, पीछे साफ कर दिया। इनका ससुर कहाँ मारे कुबरे, इनका आज हम गांड तोड़ देब ससुर कहाँ। ससुर कहाँ मुँहे मारता है तू? ए, ससुर कहाँ जैसे मिर्गी आ जाए का सूंघ लेत हो। का ससुर कहाँ रह जाता? तै हमरे मुँहे मारता है कपड़ा बहाई बहाई के। कहाँ तोहरे मुँह मारे बाबू राम? तब केकरे मुँहे मारे हा? अपने अम्मा के? कुछ बहाए है। हरामखोर, बहाया हा, बहाया हा, ससुर। का रे, तहूँ कबो नहात है कि यही सारे हमेशा ते पोछत रहत है? हाँ? यार बाबू, हम नहाए, ई नहाए बराबर है। बराबर है, बराबर है, बराबर, मार सारे मुँह टूट जाता है दांत। हमार इंजन खराब हो चले, एक इंजन खराब ना चले। इंजन खराब हो, इंजन खराब हो। हरामखोर। खाना ले पैसा। ले। 10 का सिक्का ज्यादा सारे, लिहाड़ा। सुन। हाँ। 5 रुपया के साबुन ले लेना, हाँ वाला। हाँ। और पाँच ठे शैम्पू। और लेके जल्दी आओ। ठीक है? चिल्लाना सुनात बा, बाहर ना आए। हाँ, चिल्लात बा ससुर लिहाड़ा। निकल पहले, निकल जा, लेके आओ। चला जाई। यही से चली जइहैं। हगे मूता जइहैं यही से। यहीं दरही बा दुकान ससुर। गाड़ी लेके जाती यहाँ। ससुर बर्बाद कर रहा पूरी गाड़ी साला हरामखोर। ए हो। का भा? चला, नैहरवा चले के कहे रहा, चलबे ना? आ, केथा से चली? साइकिलिया पंचर होइ गया, कैसे चली? अरे, तो साइकिलिया पंचर होइ गया, साइकिलिया बनवाए नहीं सके? अब बनवाए रहे, फिर पंचर होइ गया, तो का करी? अरे, तो चला, वो दीदी के गड़िया ले ले, वही से चली। हम गाड़ी ओड़ी मांगे न जाब, बड़ा वो किचकिच करत हैं। काहे ना मांगे जाबे गाड़ी? हारे गाड़ी उनके काम देता, तो हमरे हारे गाड़ी वो काम न देइहैं। हाँ, लेकिन ठीक है, लेकिन बड़ा उल्टा सीधा बोलत है। आज के बाद उनके नहीं जाए के है, खतम करा। जब हमरे हारे गाड़ी नहीं ना। जात है मांगे, दे दे, ठीक है, नहीं फिर दोबारा मांगे हुआ जा। हाँ, हाँ, जिन जाया, जा पहले मांगा। रोज रोज नौटंकी तो होइ गया है। ई गजोधर के पूत है ना, हमार साबुन लेके जाता है। रुका, चल रही है गजोधर के लगे अब। अरे भौजी, यहाँ। का बा भैया? कहा तो ये गड़िया चाहत रही, हमका जाए के रहा ससुरारी। हाँ, गड़िया तो बिगड़ी है भैया। अरे वो दिन तो लाई के रहे, ना बिगड़ी रही, आज हाँ, बिगड़ गई। बिगड़ गया है, लावत रहन बिगड़ के पैदल आए हैं और फिर गड़िया कहें कि बिगड़िया के दुहू हो जी। चला ठीक है, जिन दे, लेकिन तोका कतो लिया के जाबो न करब, बताए देते हैं। जिन लिया जाए बस, तोहरे बहुत हम देखे, बहुत आया लिया जाए, धमकी देत हैं कि लिया ही ना जाबे। कावा किचिर किचिर ना दे यार, रुका वहीं इनके बताई। जिन दे, लेकिन हम जाते हैं, ठीक है? ठीक है, जा। हाँ। बहुत देखे, चला। कहाँ तू चली आओ, या देखा तोका काहे रहे ना कि गाड़ी न दी है, ए लड़त यहाँ, किच किच करत यहाँ। काहे ना देती है गाड़ी? गाड़ी माँ खराब भया। अरे गाड़ी खराब भया है तो हमरे भी तो खराब भया है। खराब भया, मना करे एक दिहु जे भाई, खराब भया, दे दी थोड़ बहुत जोन बाकी, एगो खराब हो जात, का करबे? अरे तो खराब हो जाए, हारे गाड़ी मामा से तू काम देता है। तो हारे गाड़ी मन से तू काम देता है, तो हमहू हारे गाड़ी कौनो काम कई देत रहे। आज के बाद जो नून खटाई हमसे मांगत रहो ना, आज के बाद आऊ जिन मांगे। जिन दू जा। हाँ, ना दे। हाँ, जिन दू। हाँ। हाँ, हम पे बनाई देखो, सब दे देत रहो। आज गाड़ी टेम ना दे के तो ना देती हैं। लड़ा ओड़ा जिन, और चला घरे सीधा, ठीक है? चला, आओ, चला। लौंडे, सबनवा लाए? अरे, क्या बात, दिखात नहीं बा, चश्मा लगाया तब हो। ससुर चश्मा लगा ही देखात बा ससुर, ई सारे सेकंड हैंड लेके आवत आ, साबुन में फूला बा ई तब रे। अरे यार बाबू, उनके हियाँ रहा नहीं, कहन ले भैया इतना बाटे सेकंड हैंड, ले जा अपन काम चलावा। ससुर तो नाती, पैसा तो पूरा लेहे होइहैं, 5 रुपया देहे यहाँ तोका आधा घिसा घिसा साबुन। अरे तो बाबू पूरा पैसा लेइहैं, बदी में सामानो देइहैं ना। खड़ा हो, तोका बताई सारे, खड़ा हो। आवा बैठा। यही बिदा रोज रोज उनका साथे उनका दवाई दरमस लेके जात रहा, हमका कबो ना लेके गया। नाहीं जानत रहे कि अइसन करिहैं। चला कौनो दिक्कत ना है, एक ठे हमार दोस्त है, हम जात ही, ओकर गाड़ी पाई जा तो लेके आउब तो चला जाए। चला ठीक है, जा। ठीक है ना? ठीक है। हाँ, तब तक तैयार हो जा रहो। का रे, तैं हमरे मूड़े बराबर होइ गया साले, दमरी भरे के सहूर बा? हाँ, तोका साले भेजे दुकान में नवा साबुन लावे ला, सेकंड हैंड। जयराम भैया गजोधर। अरे जयराम काका, जयराम। और ठीक है? बढ़िया बा, का हाल चाल बा, कैसे चला? ठीक है, अपने लौंडो का सिखाए यहाँ। हाँ, एका साले सिखाओ सिखाओ तो हमार उम्र ढल जाती बा। बतावा, हम अपन साबुन हुआँ धरे रहे, ये ससुर हमार साबुन दानी लेके चला आए। ससुर के नाती तू गए हन साबुन चोरी, साबुन दानी सही उठा लाया। अब बतावत बा साला हरामखोर के दुकानदार धन सेकंड हैंड। दुकानदार नहीं बतावा, हम हुआँ दुकानी पे रहे, वहीं बसनौरे के धरल रहा, उठा के लेके चला आए ने। गंदा काका, अपन हाँ साबुन, जा, जा, इनका ससुर का हम बताई। हम साबुन न लेवे के, हमका पैसा दे भाई, सीधी बात है। पैसा नहीं यार काका, बे एको दा हाथ में लगाए ना, हना ना पकड़ा। ए, तू कहाँ चलू? रुका ही। काका, तू पकड़ा अपन साबुन, जा, जय राम जी की। जय राम, जा, लेकिन जा। आज बात का लड़के के सिखाई दिया आपने। इनका हम मनई बना देब अब। जानता हाँ? जा। मान ले आज हमारे ले लिए यहाँ, बिहान दूसरे के ले लिए तो मारा जाइए भैया। इनका हम सुधार देब, आ जाए हम। जा, जय राम काका। जय राम, लेकिन सुधारे रहा इनका। ठीक है काका, ठीक है। तू ससुर डकैती मारता है दूसरे के नहावनी में हिल के। निकल, निकल, निकल सारे, निकल अब। हरामखोर, हम कहे कब से दुकानदार सेकंड हैंड साबुन बेचे लागे। चला ससुर, आवत ही हम। अपना हाँ, वो हाँ, अपना। आज प्रधान से मरवाई के 3500 वजीफा लेके बाटे। ना मरिहे तो जबरदस्ती करब आज, पर लेके बाटे आज। आज प्रधान से अपने मुहर मरवाए लेबे, चाहे जौन होइए। का हो काले, तै रुका यार, भगा जात हा, तै तोहिन से काम है। यार, का तै? ई बतावा, हाँ। तुका और ना कौन नाम ना मिलते? यार, सब कहत ही तो का उहे कहत ही? नहीं, तो काम करिए दिखाते ही। अरे, अब करिए, करिए पहिरे रहे, हम सोचे अब चला उहे कहि देते ही, कारेन कारे। अरे यार, बतावा का काम बा? काम है तो वो गड़िए तोहार चाहत रहे। यार, हम जाते कहता मोहर मरवावे। कौन यार भाषा बोलत हा तू? जाती प्रधान की अपने निवास में मोहर मरवावा यार, तू और कुछ जिन समझा। अच्छा, हम जाई दूसर कुछ का तो मोहर मरवावा जाता है। ना। कहत ही? हाँ। गड़िए दे देता, जात रहे ससुरारी। गड़िया में यार में तेल नहीं है। यार, हम तेल भराए लेब बाबू, काहे परेशान है? ओके, किक खराब हो गया है यार। हम सब कइ लेब, हम मिस्त्री है, उतना जानित है। ओमा टायरों में हवा कम बाटा यार हमरे। भराए लेब यार, तू तो ढेर नौटंकी बताओ तो देत हुआ, बतावा ना देत हुआ, तबो कह रहा साफ साफ ना बताओ। ओकर चैन कवरिया ढील है यार, खड़खड़ात है। तू देबे कि ना देबे, नौटंकी ना बतावा। नौटंकी बताओ तो सही, सही आटा यार। देबे कि ना देबे, ये बताओ बस। बहस करे कौनो फायदा है ना। ठीक है भाई, गुस्सा जिन। ससुरारी के बात यह तो चल रही ला। चला। चला। ऐसे आवा कि वो पानी भरवा। आवा। तबीयत लगे नहीं है यार एमा। लाग गया, चला ठीक है। सुना, हाँ। गाड़ी ले जाया, हाँ। तेल भरा दे, हाँ। दूसरी बात। अरे यार, पानी से चले का, तेल तो भरउबे करब। हाँ। देखा, हम ना नहाए, मारे का हम चमकाए रहे, नहवाए रहे। एक मिनट, हमार कीचड़, माटी, गोबर ना लगे पावे। अरे बाबू, लागे धोए दे तो हाँ गाड़ी में। भाई, हमारे बाप कटे में चाक मार दई है यार। ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक है। जाई फिर लेके? हाँ, ले जा, ले जा। चला हो मोर रानी। जाई फिर? जा, जा भाई, जा। चला, ठीक। तनी ख्याल रखे गाड़ी के हमरे। हाँ, हाँ, हो। जा भाई, अब हमका प्रधान के पैदल जाए के पड़े। चला जाते, का करेगा। पानी बरस देन भगवान, अब धान उन सुधरिए। के तो, कहाँ है मोर? किस प्रधान जी? अरे चला घरे तनी यार, धान खेत देखे का तो इनका तो हम हेरत बाटे देर से। घरे गए, घरे पता लाग जाए, है कि नहीं यहाँ। अरे राजू ने के पानी उनी बरसा रहे ना भगवान, तम कहते हैं खेतवा देखी आई। अच्छा बताओ प्रधान जी, प्रधानाइन के कुछ खुशखबरी मिले वाली है का? नहीं तो, के कहत रहनो? ए, प्रधानाइन जैसे यूं भैया। अरे राजू नहीं कि उनका सब काम है का है घरे में, खाए ली आराम से बैठी यहाँ तो पेट ना निकरे और शरीर ना बने तो और का होए राजू? ये है प्रधान जी, आप एकदम सही मनाई हैं, आपसे कुछ भी कह दी, आपको बुरा ना मानते। फिर हम कहत ही यार, हमका भी पब्लिक के बीचे में रहे का है, आज प्रधान है, बिहान ना रहबे, फिर उहीं दुआरे जाए का, फिर उन्हीं आदमी से मिले का, तो कैसा गर्मी यार राजू नहीं के। सही है, एक काम करा। हाँ। प्रधान जी, हमारे तक मार दे। चला। अरे यार प्रधान, जानते आप हंसमुख हाँ पता है, मगर आपको कुछ अंदर घुस जाता हाँ। वही चीज ये मतलब का मारे का है, कितना मारे का है, ओका बतउबे ना राजू नहीं के। स्कूल में फार्म भरे के बाद स्कॉलरशिप के। अच्छा, अच्छा। तो निवास में हमार मोहर मार द्या। हाँ, हाँ। अबहीं तो हमार यार पेनियो ना चलती है, ये खराब ही है यार। यार रखा तो है पेन यार। अरे, वो सब ना है, ज्यादा के छर्रा गिर गया है राजू नहीं के। तो एमे का मतलब का फायदा का है, एमे का फायदा होए? 35 रुपये मिले प्रधान जी, फार्म भर देब तो और का। 35 रुपये? हाँ। तो एमे हमका कितना मिले गुरु? ई बार चल जाएगा तो पेनिया। अरे हाँ, हम कहि देबे, लेकिन इतना जान ले, 1000 रुपये खर्चा है। अरे यार प्रधान जी, आप तो हमहू से यार। अरे तो राजू नहीं के, अब हमरो सबे काम आटे, ये सब ये बारीक के काम तो हमरो सबके लगे आवत ना, तू सब दिखाई न पड़ा। चला ठीक है, हम सैनिया कहि देते हैं, लेकिन जब आई ये वजीफवा, तो हेमे 1000 रुपये पहुँचाई है, ठीक है? ले ले, ले ले भाई, ले ले, हाँ। ले, ले ये। एका लगौते मान खट्ट से तो पैसा है। वाह, वाह। समझत है? फिर मिलेंगे प्रधान जी। ठीक है, ठीक है। और कोनो काम तो ना है ना? नहीं, फिर बताओ भाई। हाँ, चला ठीक है। नमस्ते प्रधान जी। ठीक है, नमस्कार, नमस्कार भैया, ठीक। हाँ जी। गिन, गिन, गिद्दनी गिन, गिद्दनी गिन, गिद्दनी डुम, डुम, डुम। का हो काले भैया? काले? ये दिखाते ना है। अरे गजोधर भैया, राम राम। का सो? राम राम। का हाल है? ठीक बा। कहाँ ये गड़िया लइके रहे? गड़िया लइके रहे है, ससुरारी के रहे है, और गड़िया अपन धैला भैया। के देहे रहा गड़िया? उन्हें काले देहे रहे। अच्छा, काले देहे रहे? हाँ, हाँ। चला ठीक है, कमो होइ गवा? हाँ, कमो होइ गया भैया। चला ठीक है, जा। अब कमवा का होइ गया, बड़ा नरक होइ गया यार। का भा हो? एमे तेल पानी रहबे ना भवा, कुदूर लइ गए, बंद होइ गए, घिसिया के ले आवत है यार, अरे यार, परेशान। चुप रहता है भाई, का तेल हमेशा भरा रहा है हमारे बेटवा। अरे का हम झूठ बोलते ही का यार? ये कही थे मंगनी गाड़ी वाड़ी ना देख चाहिए, सजा। भाई अपन धैले आवा, चबिया लाग गया, ठीक है? हाँ, हाँ, जा। ठीक है। इनका घोड़न सारे कहीं ब्रेक, कहीं सारे कहाँ गाड़ी घोड़ा ना देवा करा। बाबू गोड़ छुई। खुश रहो, खुश रहो। बहुत खुश बड़ा जान आज हम। का बात यह रे? अरे प्रधान हम साइन कराए ले हैं। कितना बारे? स्कॉलरशिप वाला। 1000 ईमानदारी भाई है, 2500 हम पाउब, 1000 प्रधान जी। हाँ, हाँ, वो बतिया सही है। गड़िया के का देहरा ससुर? पद्दन लइके रहन। पद्दन लइके रहन ससुर, देखा था तेल पानी एमा बा, त हम खंखड़ के इलाज खड़ी कइ दे हैं। हाँ? कहे रहे तेल भरा ले तो भरा नहीं का? भरा ना है ससुर, पैदल लाग खड़ी कइ गा, हाँ? हाँ। तो चबिया, चबिया कहाँ लेती है तू? मालिक, मालिक बनी, हाँ? घोड़ा के सार, तू ससुर मालिक बना है घरे के? अरे बाबू, कम कहे रहे, तेलवा भरा ले, हाँ। तेलवा भरा ला, सारा हिबरे कहीं गाड़ी घोड़ा के सेवा ना कर, खास करके पट्टीदार के बिल्कुल नहीं। पसीना बहा के ससुर गाड़ी निकलवाए ही। चला ससुर, कहाँ भाग के जा रहा, आवा नहीं सारे, तोका बताई थी हम।